हो, फोनो आइ गए। हेलो, कहाँ है? आइ गए घर? ओहो, तो हम जा रहे हैं सब्जी आने। तो ठीक, हम लौट आइत है और का। ठीक है, ठीक। ई का होइगा भैया? ए बहिनी, दादी, चाची, काकी हमार चली जाती हो। बस देख तेरे गुण नहीं के कौन चाची दिखाई थे? ओहो, देखो, इमरजेंसी काम में जात रहेन, बिलार रास्ता काट दिहिस। का बताई हाल। देखात है, देखात है, आओ, आओ, आओ बच्चा, तुहीं जाओ पहिले। जाओ, जाओ काका, जाओ, जाओ। अरे तो भैया, मने हम रस्ता में थोड़ी ना खड़ा हन, वैसे जाए के चाही तुम्हें। जाओ, जाओ बच्चा, जाओ। अरे तुहीं ना होशियार हो काका, हमहू देखे ना है, हमार मौत नाहीं लक्षण है। काव देखो, काव देखो भैया तू? बिलार रास्ता काट के गए। अरे नाहीं हो, हम तो ऐसे छाहा पाए रुक गए हैं भैया। तो हमहू रुका जाइत है, हमही नाहीं बौड़ा हन, ठीक, हम और देखत रहे। जा नहीं, दूसरे से बतवाने बेकार है। ठीक है, ठीक है भैया, खड़ा रहो, खड़ा रहो। खड़ा का? साइड आओ गाड़ी, या तो साइड आओ, नाहीं तो निकरो, निकरो। मने का हमरे मुँह चूतिया लिखा है भैया? अरे चूतिया नाहीं लिखा है तो अपन गाड़ी साइडिया लियो, आवे जाए वालन का दिक्कत ना होए। अरे तो भैया मने बताओ, तू हियाँ खोस के लायक खड़ियाइ दियो है, रास्ता हम तोहर खाली किया रहे। जाओ, जाओ, जाओ भैया, जाओ। हम बौड़ा नान काका, हम ना जाबे। चाहे जितना इमरजेंसी होए, हम जाए ना सकित काका, साइड आओ गाड़ी से। नहीं तो हमहू कोनो काम नहीं रहा, ऐसे हम खड़ा होइ गए रहे। तो हमहू खड़ा होइ गया। लेओ भैया, साइडिया ली थे, तुहू खड़ा होइ जाओ। ओ हो हो। ओ हा हा। ए भैया, देखो, का हमरे खोपड़ी अब चढ़ा लेबो? काका, देखो, अब चाहे जवन करो, हम जाब ना। अब एक बात तोहे का बताओ? हाँ। तोहे कौने लंग से हम काका देखाई तो? अरे, दाढ़ी मोछ पाक गो तो काका। अरे ससुर नहीं का, एक बात बताओ, अभी तोहरे उमर मा, हमरे उमर मा ज्यादा ज्यादा 2 दिन का फर्क होई। 2 दिन का? तब और का हो? कम से कम चार पांच लड़कन के बाप हो तो बस शर्म करो। ए, एक ठो राज के बात बताई? का? अभी हमार बियाह नहीं। रणवे मारबो। हे बच्चे, जा यार भैया, जाओ ही। हम चूतिया ना हन काका, हम ना जाब। अरे काहे ना जाबो, कोनो इमरजेंसी कामे जात रहो होई ना। तोहे इमरजेंसी ना है? हमें कोनो इमरजेंसी ना है बाबू, हम कैसे छाहे से खड़ा। तो हमहू कोनो इमरजेंसी ना है, हमहू बैठा। खड़ा रहो। ए। यार बड़ा हरामी हो ना इधर का। काका। मार जाबो, मार जाबो भैया। भैया कहो भैया यार, बड़के भैया चली। अच्छा, तो कहूँ इमरजेंसी काम से जात रहे होबो ना? नहीं, नहीं, कौनो इमरजेंसी काम से नहीं जात रहन। जाओ, जाओ। अरे ना जाबे भैया, चकरोटे में खड़ा हन। तब ना जाओ, हमहू देखी थे, जब तक कौनो जाई ना, जब तक फलाने ना जाए सकत हैं। ओहो, तो भैया हो, एक बात बताओ। का? जैसे सब्जी लावे जात रहे हो, हम कहूँ जात रहन हुआ। तो जाओ भैया, काहे टाइम खोटी करत हो? हम जाए ना सके थे ना, जब तक कौनो जइहैं ना, जब तक हम जाब ना। अरे तो ई रास्ता इतना चालू ना है कि कोई जाई भैया, जाओ तुहीं जाओ, हमें कोनो काम ना है, हम चला जाइत भैया, हम छाहे से खड़ा हन। तो हमरो घाम लाग गए रहा, हम वैसे खड़ा हन। कैसे कही कि इमरजेंसी हमें है। होशियारी दिखावत है हम। काका। ए, लेवा लाग गया यार, तोरे गाड़ी में जाओ, धोआए लाओ का। हम अपने धो ली थे, हमरे घरे टिल्लू पंप लाग। ओहो, चलो, कोनो बात नहीं। तमाकू खाबो? ना, हम ना खाई, बना के खा लो काका। फिर काका कहो यार, दिमाग ना खराब किहो। कहाँ रहा तू? ई बगलिया वाले गउँवा पे। तो हम नाहीं चिन्हते हो तू। कौनो जरूरी ना है। ए? आए जा बाबू, कोई आए जा। अरे कुछु नहीं का, कुछु अगवा फाट पर आए हो, जाओ, कुछु नहीं है हो। तब तुहीं चला जाओ। हमें काम हो तो हम चला जाइत भैया, मने हमें कोई रोके है? हम चला जाबे, लेकिन एक ठो काम करो। का बताओ? वाह, वाह, अच्छा पार हो जाओ। नाही, हमार गोड़ पिरात है बाबू। गोड़ पिरात है? अरे तो गोड़ पिरात है काका, तो कौनो दिक्कत ना है, वैसे तो भागर के निकल जाओ। कई चक्कर के है कि का करे भैया, भैया। आवत कौनो आवत। जा, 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 जा। ए, हाँ। देखो कहाँ तक पहुँचा हो। कहाँ चला गए हो? हमें लागत है पेशाब करे के बा। चुप रहो, चुप रहो। आई तब नीक नीक बतवायो। हाँ, हाँ, तो कौनो दिक्कत थोड़ी है, निकल जाए, खट दे, ओकरे बाद अपने अपने कामे से चली। हाँ। देखा क्यों, देखा क्यों? आवत है, आवत। बहरिया ना ताको हो। ई का हो, ई तो यहीं है, यहीं रुकत है। अरे जात है, पकड़ो। जाओ बाबू, जाओ। दिन दिहाड़ चोरी करत हो भैया? नहीं, नहीं बाबू, जाओ, ऐसे कौनो दिक्कत है ना। परेशान ना हो भैया, जहाँ जात रहो, जहाँ जाओ, अपने कामे से जाओ, वैसे कुछ भय नहीं। तो हम कहाँ कही थे कुछ भय भैया, हमारे ना पेशाब करे। ओहो। जाओ, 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 कौनो दिक्कत ना। काहे जबरदस्ती करत हो यार? छाप एक गाड़ी खड़ा कर देता, वैसे पेशाब कर रहे हैं। काका, काका, ये डरात है ना, ये डरात है कि लागत है वैसे कुछ, कुछ ना भवा, हमरे लोग साइडियान है, रास्ता खाली है, एक्सीडेंट का ना डराओ। अरे भैया, हमें रास्ता वास्ता ना जाए के ऐसे यार, हम पे काम रहा है ना, पेशाब करे बस, छोड़ो। अरे भैया, एक मिनट। जाओ, जाओ, जाओ। ताको, वालन ताको, कुछ गड़बड़ देखात है रोडे? नाहीं ना? नहीं। आए? तब जाओ बाबू, कौनो दिक्कत ना है। तो काहे जाई यार, जब ऐसे काम है ना है हमें? अरे चला जाओ भैया, हमरे नाते चला जाओ। तोहरे नाते काहे चला जाई हम? अरे यार, गाँव घर में रहत होबो। ए काका, ऐसे बताई, इन नहीं लागत है ना कि बिलार रास्ता काटे। अरे भैया चुप रहा, नहीं भैया, एका काहे दे बउरहा, एकर दिमाग चढ़ा है हो। अरे तो हम का कैसे किथे, अब हमें ना काम है। ए भैया, एक काम कही दो यार। कौन काम कही दी? अरे चला जाओ इसी तक के। अरे हम काहे चला जाए यार, काहे पकाए हो तोरे सब फालतू में यहाँ? अब मार जाइए भाई, बताए भी है। ज्यादा धमकी ना दियो ना, ठीक है? अच्छा। बप्पा हमार बहुत बड़ा पहुँच वाले आदमी। नहीं बाबू, देख से, देखो, वही गंवा भंडारा है हो। हाँ, भंडारा है? हाँ। खत्म। बैठो, बैठो, काका बैठो। बैठ लो। बैठो। हम ना जाब काका, हम ना जाब। तू ही जा, तू ही जा, भंडारा तू ही जानत है जगह काका। ये जानत है, ये। अच्छा, अब्बे तू हमसे नहीं कहत रहो कि वह गाँव भंडारा है? हाँ, तो भंडारा तो है भाई। हाँ? है। तब जाओ यार, खायो। हम ना जाब काका। तब काहे पकाए हो यार, हम जाए दो अपने। दरअसल बात ये है भाई ना। अब्बे क्लाइंट हाथ से निकल जाई भाई, बताए दीत है। भैया, भैया, बात ये है कि हम चला जाए भंडारा में, लेकिन खाए लेहन यार, वो सब भौरी औरी संझा के ना काका, ये ना खाए हैं ये। नहीं भैया, हमरे गैस बना है, डॉक्टर हमें मना किया भंडारा खाए से। अच्छा, आओ, तुम बैठो भैया, आओ। आओ बैठो, आओ। ले जाओ भैया, ले जाओ। नहीं बैठा के ले जाओ, हमरे गैस बनावत। चलो काका, भंडारा हमको पसंद है, लेकिन अब जाने ना है, बैठो। अरे हाँ, बाबू, बैठाओ, सुनो बैठाओ। तो। बैठो, बैठो, अरे बैठो। भैया, हमरे गाड़ी है, हमरे गाड़ी है, गाड़ी बैठत बैठत जो कचाएगा हम। तो आखिर क्यों जाबे ना करबो, हमें का करे रोके हो यार, जाए दो हमें अपने काम से। छोड़ो, भंडारा भंडारा ना खाबो, भागो। तो हो एक लागे सब, तो ही लागे। तू हरामीपना ना करते ना बताओ तो, वो चला जा। सब तोही के लागे दोस्त, तोहर बकवास सुन लिही, चला गवा। अरे तो हम का कहे ना, हमार बकवास लागे। तू का कहे रहा? हाँ। तो कर हो, अब्बे बताए सब। ए भैया, ए, ये क्या करते हो यार, ए? उतार दो हमें। अब्बे बताए थे का करी थे हो? अब्बे, अरे नानी माता री गिर जाए दिया। काहे हो? काहे का भगाए हो तू? हम का करे भगा दिया? चला जाओ भैया। तू चला जाओ। और तोहरे अगर कुछ होई गवा ना, तो तोहरे रोटी पानी पूरा खर्चा हमार। फोन बाजब, फोन बाजब। हेलो? हाँ, उठेबे नाहीं के। हेलो? अरे हाँ बाबू, आवत रहन, तोहरे गाँव के लगे पहुँचा रहन बाबू। अरे नाहीं बाबू, नाहीं समझ पायो बाबू, बहुत गड़बड़ होई गवा कुल भैया। अरे कुछ नहीं, कुछ नहीं भैया, बुला लो, बुला लो। अरे कुछ नाहीं भैया, आवत रहन सब बाबू, मोटरसाइकिल अब हमरे चिर्री गिर गवा भैया, आई से बाबू। करीब 5 मिनट, 5 मिनट। अरे छोड़ सारे, एक बात बता रे, ते सारे झूठ काहे बोलत है सब? तो मौती आसान है। मने कहाँ चिर्री गिर गवा रे तोरे मोटरसाइकिल? हमरे मोटरसाइकिल? मने चिर्री मोटरसाइकिल में नाहीं गिर गवा, अब तो कुछ हो ही जाए, हम चला जाबे तो के जिम्मेदार हो? अरे भैया कुछ ना होई, जाओ यार। तो तू ही चला जाओ। हम काहे चला जाए, हमार मन हम नहीं जाओ। जाओ। चल, चल। का होई गवा भैया? ए भैया, हटो तो। का होई गवा? कलिया ही हमार रुपया गिर गया था। ए, हे, हम जानित, हम जानित। वो अलग होई, वो अलग होई, वो अलग। नाही काका, यही गिरा रहा। ओहो, ऐसी नाहीं है भैया, मवेशी है, चला जाओ। अरे काका, जब कहते यही गिरा रहा, तू जानत हो? आओ, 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 ये अलग गिरा हो, ये अलग, ये अलग। नाही भैया, यही गिरा रहा यार। ओहो यार, ले जाओ, ले जाओ, हरिया हेरवाई दो यार, ले जाए के। हाँ भैया, या लंगिया, या लंगिया, या लंगिया हो, या लंगिया, या लंगिया। अरे बाप रे। का हो गया हो? अब्बे तो छुई जाता। तू दूसरा चक्कर हुए, जाने रहे हो। अब्बे छुई जात। जा बाबू, वालंग, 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 वाह, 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 वाह। वाह। हेरवा ले भैया, एक बार चल के तो। ना बाबू, वालंगिया हेरो, अपना हेरो यार। नाही यार, पैसा हमार यहीं गिरा है। ये लो भैया, ये लो। लागत है नाहीं मिली, चलो भागो घरे चली। चला ना जाते भाई, फोन वाले बहुत कचवा है। हेलो, हेलो, यही है भैया, यही है। हेलो। जाई, अब जाई, अब हाँ जाई। भैया। अरे नाय बाबू, नाय, बस यही पहुँचा हन यार, तोरे गाँव के लगा जान लो, घरे हन, एकदम दिक्कत ना है, ठीक है बाबू? हाँ, ठीक, ठीक, आइ गए, आइ गए, 10 मिनट रुको, 10 मिनट। हेलो। नाही, नाही बाबू, बस पहुँचे वाले हन, रस्ता में खड़ा हन, तनी भर प्यास लाग रहा, पानी पियत रहा। अरे बाबू, सिवाने में, सिवाने में खड़ा है, हो सिवाने में। नहीं बाबू, कोनो ठो पागल हो बोलत है पगली। अरे नाही, हम ठीक हन बाबू, ये सिवाने में खड़ा है हो। अब मार जाबो भैया, बताए दी थे हो। जावा नहीं चाहत है, जावा नहीं चाहत है, तू का गरियावत है? भैया, ओकरे मुँहे ना लागो यार, आई था, तो 2 मिनट लागी, बस पहुँची थे हम हो, वहीं रुको, वहीं रुको। चला जा भैया। 2 मिनट का है, अब तो तू जाबो काका, अब तो जाबो, अब जाबो। कौने गाँव रहत हो? चाहे जहाँ रही, तुझसे का? हाँ? तुझसे का? अब लतियाई दिया। ऐसे कैसे लतियाई दिया वो? जाबो तो तू ही। हम तो कह देन, हमरे मोटरसाइकिल पे चिर्री गिर गवा। अरे तो अब हमहू कह दे, बढ़िया हमार पंचर होइ गया। तो हम बताए दे भैया कि वीडियो कॉल करके देख लियो। आय, आय। बहुत हरामी हो तू, बहुत हरामी हो तू। अगर जाओ काका, तोरे रोटी पानी खर्चा हम दिया। फिर का, फिर का, फिर काका, फिर साले काका कहे। अबे कही थे कि अबे तुझसे हम जवाने हैं। उ लड़कवा कहे तो कुछ ना कह रहा यार, काका कहिस तब। अरे तब उ छोट भरे के रहा। उ छोट भरे के रहा, दाढ़ी मोछ जाम, छोट भरे के रहा। चला जा भैया, चला जा बाबू। हम ना जाबे। चला जा यार। हम ना जाबे। तो तू ना जा। हम तो ना जाबे, तू ही चला जाओ। ई का भैया, का रस्ता में भय बा तोहरे लोग बैठा हो? कुछ नहीं, कुछ नहीं भाई, जाओ, जाओ। जाओ, जाओ। तो तोहरे लोग रास्ता में काहे बैठा है? अरे मोट की रात रहा, जाओ, जाओ। हो, फोनो आई गए। हेलो, कहाँ है? आई गए घर? ओहो, तो हम जा रहे हैं सब्जी आने। तो ठीक, हम लौट आई था और का। ठीक है, ठीक। खत्म। ये का होइगा भैया? ए बहिनी, दादी, चाची, काकी हमार, चली जाती हो। बस देख तेरे गुण नहीं तो तू हम चाची दिखाई थे। जाओ, चली जाओ, अच्छा चली जाओ, कहाँ जात रही, चली जाओ, कौनो दिक्कत ना। ओहो, हम्मा जबरदस्ती काहे भेजत हो? अरे वैसे कुछ भय ना है, चली जाओ। अरे हम्मा सब्जी लाओ रहा, हमारा आदमी लेके आए, अब हम जाइत है। हियाँ बताई तो है, कुछ जुगाड़ बताई यार। हम जुगाड़ ना बता, तू अपन जुगाड़ अपने लगे रखो, हम जाब ना। पहले जुगाड़ सुन तो लियो। हम ना जाबे जुगाड़ उगाड़, तो आप सुनाए। अच्छा सुनो बताई, वो एक ठो बहुत नीक काम है। जाओ, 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 जाओ। कहाँ? अरे ऐसे ना यार, यहीं खड़ा रहो बताई। हम काहे खड़ा रही? सुनो तो, जैसे ही खड़ा रहा जी, हम जैसे कही थे वैसे करो तो बताई थे। हाँ। अरे सुनबो यार। हाँ, बताइबो। तुहे तो लागत है कि जैसे हम ऐसे ढकेल देबे। अरे बाप रे, बाप रे, दादा रे, दादा, मार डारी रे, बाप रे, दादा। हमसे हरामीपना। हाँ भैया, हमारे घर के ना हो। अरे बाप रे बाप, मार डारी रे दादा। खत्म।